अरे यार, सब कुछ का मतलब है। गरी, छुआरा, मुनक्का, बादाम, किशमिश, चना, अरहर, मटर, काजू, बादाम, ये सब कुछ लेबे हम। अरे यार, ई सब खाए खातिर हम खुदे मरा जात ही, देखा ता दुबरान जात ही, तोहका कहाँ से का सब लाइके देबे हम? ठीक है जीवधारी साहेब। क्या बोला बे? मैं तुमको जीवधारी नजर आता हूँ? नहीं साहेब, जीवधारी साहेब है साहेब, आओ बैठे साहेब। इतना मारूंगा तुझे, इतना मारूंगा, मुझे खुद नहीं पता तुमको कितना मारूंगा। मैं यहाँ बैठने आया हूँ बे? तू ये बता, मेरा पैसा कब देगा? अभी तो साहब पैसा नहीं बा हमरे, जो होई तो दे देबे। अरे मुंशी, जरा बही खाता खोल के देख, कितना पैसा बाकी है इस कुत्ते का। अभी देखता हूँ सरकार। 3,30,330 पैसा। साहेब, एकरा खातिर तो 84 दिन इंतजार करे के पड़े आपका। अबे ये जियो, एयरटेल, वोडाफोन का टैरिफ है क्या, 84 दिन इंतजार करना पड़ेगा? नाही साहेब, ई बात नाही है। धान लगाए यही, काटा, पीटा, बनिया के ले जाके बेचा, ओकरे बाद लाके आपको पैसवा देबे हम। अगर पैसा नहीं मिला, तुम्हारे खेत में कब्जा कर लूंगा। देब सरकार, बेचब सरकार, एक एक पाई लाए के आपको। ठीक है, पैसा दे देना। चलो भाई। सरकार, ठीक है। चलो सर। लोहा लंगड़ टीना टप्पर कबाड़ वाला। लोहा लंगड़ टूटा फूटा कबाड़, प्लास्टिक हो, लोहा लंगड़ हो, टूटा फूटा बेच। का बेचत हौ? बेच नहीं रहा हूँ, खरीद रहा हूँ। का खरीदत हौ? कबाड़। तुम्हारे पास जो कुछ भी है, बेच लो। अबे दादा, जूता है, पनही है, गखोदनी है, चुनौटी है, घड़ा लोटा है, डिब्बा है, लेबे? कितना पैसा देबे ओकर? 2.25 रुपए। 2.5 रुपया लेबे? 2.5 रुपए में नहीं पड़ेगा भाई। 2.25 रुपया में ना देबे, 2.5 रुपया में देबे। अगर लेके हिम्मत हो तो बतावा, नहीं तो का इहाँ लबर लबर करे चला आया। भाई, 100 रुपए, 1.25 रुपए में देना है तो बोलो, नहीं तो कोई बात नहीं, मैं चल रहा हूँ आगे। नहीं, हमरे दादा के यहाँ 2.25 रुपया में ना दे, 2.5 रुपया में ले, तो बतावा। नहीं पड़ेगा भाई। जा भागा, ये तो फालतू में चला आया, यहाँ लबर लबर करे। अरे, केहू घर में बा हो? हाँ, ही। अरे, केहू बा तोहरे घर में? हाँ, हाँ, कै रुपया में लेबे? भिक्षा मांगत है हम, कै रुपया में लाई है रुपया? का का लेबे? और कुछ हो तोरे घर में सब दे दे। का लेके आवत है? अरे, का का लेके आवत हा? का का लेत है भैया? अरे, लेके आवत है, सोलनी है, चोकर है, हरी है, प्याज है, लेके आवत है, दीत है। ई सब का बात है? अरे यार, तुम तो कहा सब कुछ लेबे। अरे यार, सब कुछ का मतलब है चना, अरहर, मटर, काजू, बादाम, ई सब कुछ लेबे हम। अरे यार, ई सब खाए खातिर हम खुदे मरा जात ही, देखा ता दुबरान जात ही, तोहका कहाँ से का सब लाइके देबे हम? अच्छा, तो कुछ खिला पिला दे। अच्छा, आओ बैठा भिखारी। भैया, जौन कबाड़ी आए हैं, हाँ, हाँ भैया। उनका समय बनी है, वहाँ तो अड़ाई गए। अबे यार, 2.5 रुपया मांगत रहे हैं, हाँ, हाँ। 2.25 रुपया देत रहे, मार के भैया आए ओका। हाँ। हाँ भैया। अच्छा, पानी और खुंजड़ी तोका लावत ही, दे दे खाए के। ले आना, खाए के पानी पी ले। अरे यार, हमार तो आज करेजवा जुड़ाई गया यार। हाँ भैया। का भाई बनाए अरे भैया, खुंजड़ी आता है। अच्छा। अरे यार, तोहरे घर में तो खाए वाला नहीं ना का? नाही भैया, वो बात नाही बाटे। नहीं भैया, खाए वाले तो हबे यहाँ। वो हमरे पड़ोसवा, हमरे एक ही दोस्त हैं, उन्हीं के यहाँ से चार पाँच सुअर बच्चा कइ दिए थे। तो वो नहीं जो ना ला पहुँचाए दे, तो सुअरी के हमरे यहाँ केउ खाए वाला कुछ है नहीं। तो हम सोचे रखा है, खराब हो जे, आया तो ही हम कहला, तो ही खाए ला, सिर जुठाई। ये यार। उनका यार ऐसे नहीं करे के रहन है यार। अरे हमरे दादा के लोटा जड़ावा फेंक देहा तू, यही के लेके रोज झाड़े जात रहे ने, तू उनका लोटा फेंक देहा। अरे मकंदुआ का लोटवा फेंक दे रे। अरे दादा, तोहार लोटवा भिखारी ले भगा जात रहन, वही छोरत रहे, बहाए के लोटवा तोहार। मार सारे का जो लोटा ले भगा जाता है। अरे दादा जी, गलती होइगी, अब ना बहाओ। सही बतावा, ये गाँव में कितना घर है? 35 घर है। चलो ठीक है, चल ठीक है, हमार झोरिया त भराई जाए। हाँ, बेचे खातिर ना। ये सब ना भैया। हाँ भैया। अरे खाए के हो जाए। इतना खाबे झोरिया भर जाए तो। अरे बहुत खवैया। ठीक है भैया, चलिए फिर मांगी कुछ, हाँ, चल, चल। अरे, मारो अरे, जा भाई। आज ही रुक जा, बहुत घाम हो जा है भैया। भाई, घाम मेहरारू मार भाई। अरे नाही, आवा, काहे के मारे? नहीं भाई।